करत है। हाँ। ब्यूटी पार्लर करते नहीं है, हैं? हाँ। पढ़ाई भी करते नहीं है, एक दो काम पकड़ ले बाटे। पागल है का? पैसा हम खुदे कमाते, न खेत बेचा, न 5-10 लाख रुपया लगावा, अपने दम पे कमावा, अपने दम पे शादी करब। केवल तू आशीर्वाद द्या, साथे सहयोग करे बस। अरे। आखिर तहार बहिन है ना? क्या बात है बहिना। और का? हमार बहन तो शेरनी जैसे है। अरे, फिर का? भैया, हम जाते कॉलेज। माही। हाँ। एक मिनट में बैठा। अच्छा, बोला। हाँ। कॉलेज जाती है तू? हाँ भैया। माही। एक बात पूछी, तोका बुरा न लगे? नहीं, पूछा भैया। तोहरे कॉलेज में हाँ। कोनो बढ़िया लड़की है का? हाँ भैया, बहुत अच्छी अच्छी लड़कियाँ हैं। सही में? और का? का बा, बतावा? नहीं, ऐसा कोनो बात नहीं ना। अच्छा, तोहरे कॉलेज में बढ़िया लड़को होइहैं? हाँ, बढ़िया लड़को हैं। हाँ? हाँ। सच? सच में। हाँ। ए बहिना। देखा, तहार उम्र 20 साल हो गया है। हाँ तो? है ना? हम तहार बड़ा भाई हैं। अब तू समझ सकत हमरे ऊपर कितनी बड़ी जिम्मेदारी है। तो 20 साल के बाद कौन जिम्मेदारी? और आगे बतावा। अरे बहिना, हमरे कहे के मतलब है, अब तोहरे शादी विवाह के जिम्मेदारी हमरे है ना सब। हाँ तो फिर? हम ई कहत रहे, अगर तोहरे कॉलेज में कोनो बढ़िया लड़का है ना, पसंद कैला और शादी कैला। चुप रहते भैया। हाँ? हम मनपसंद शादी ना करब, हम जात समुदाय के शादी करब। पागल है का? कोनो दिक्कत हो तो बताओ फिर। जा मनपसंद शादी कर ले। हे भगवान, ई बड़ी जिद्दी बहन है, केहू के बात माने नाई। अब कहाँ से 10 लाख रुपया हम लाऊं? का कहा था भैया? नहीं। बोले, का कहा था? हम कुछ नहीं कहा था। जरूर बतलात रहा तू। नहीं बहन, ऐसा कोनो बात नहीं ना। अच्छा। देख बहन, कहे के मतलब ई है, अब तू बड़ी हो गई है। हाँ तो? है ना? तोहार शादी करे के उम्र हो गया है। हाँ फिर? तो अब तू शादी कर ले ना तू। हम शादी ना करब। अरे 20 साल उम्र हो गया, का 50 साल शादी करबू? 30 साल में करब। 30 साल में? का दिक्कत है? बतावा। 30 साल में करबू? हाँ, बताओ का दिक्कत है तोका? अब देखा, अगर 30 साल बादो शादी करबू, तबो तो हमका 5-10 लाख रुपया व्यवस्था करे के पड़े ना। चुप रहते। हाँ। ब्यूटी पार्लर करते नहीं है, हैं? हाँ। पढ़ाई भी करते नहीं है, एक दो काम पकड़ ले बाटे। पागल है का? पैसा हम खुदे कमाते, न खेत बेचा, न 5-10 लाख रुपया लगावा, अपने दम पे कमावा, अपने दम पे शादी करब। केवल तू आशीर्वाद द्या, साथे सहयोग करे बस। अरे। आखिर तहार बहिन है ना? क्या बात है बहिना। और का? हमार बहन तो शेरनी जैसे है। अरे, फिर का? खुद दम पे शादी करे। हाँ। शाबाश बहना, शाबाश। हाँ, तो फिर भैया हम चली, बात करे के रहना है। बहना। हाँ। तहार सोच ना, हाँ। बहुत बढ़िया सोच है। और का, अगर हम मन पसंदो करब भैया ना, हाँ। तो हम बगैर आप सबके आशीर्वाद के शादी ना करब, रस्मो रिवाज से शादी करब, समझा? देखा था आप सब, हमार बहन कितनी समझदार है। अपने बल पर अपन शादी करे। हे भगवान, हर भाई का ऐसे बहन दे। भैया, फिर हम चली? माही जैसे। हाँ, हम भैया चली? जाते हैं बहना? हम लेट होता भैया कॉलेज का, आपको जो काम हो कर लिया, फिर हम कॉलेज जाते हैं। ठीक है बहना। ठीक है, फिर हम चलते हैं। बहना, तोहरे ऊपर ना, हाँ। हमका बहुत गर्व है। Thank you भैया। भैया, हमका लेट होता कॉलेज का, फिर हम चलते हैं, आप जौन काम हो कैला। ठीक है। बाय। बाय बहना। हाँ। बाय। हमार बहन कितनी समझदार बहन है, माने पड़े। हेलो दोस्तों, कैसे हो भैया लोग? बढ़िया हो? और बताओ, भोजन पानी किए कि नहीं किए आप सब? अच्छा, ये बताओ आप सब हमको कि हम सबकी वीडियो आप सबको कैसे लगती है, अच्छी लगती है या अच्छी नहीं लगती है? अरे भैया लोग, तुम्हारी सबका सहारा है हम सब लोग को। बढ़िया लाइक करिए, कमेंट करिए, सब्सक्राइब करिए और खूब शेयर करिए। और कमेंट में भैया लोग ये भी बताओ कि हमरी सबकी वीडियो कैसी बन रही है, अच्छी बन रही है कि नहीं बन रही है। तभी तो हम सब जान पाएंगे कि वीडियो अच्छी बना पा रहे हैं या नहीं बना पा रहे हैं। उसमें कोई त्रुट हो या कोई गलती हो तो कमेंट में ज़रूर आप सब लिखिए कि हम सब में कमियाँ कहाँ हैं, या फिर कमियाँ हैं या फिर नहीं हैं। ठीक है भैया लोग, तब तक के लिए नमस्कार। खूब खाओ और खूब पियो, अच्छे से रहो, ठीक है? और मेरी वीडियो आप सब जरूर देखना, ठीक है? तब तक के लिए बाय, नमस्कार। मिलते हैं भैया लोग अगले वीडियो के साथ। प्रणाम भैया लोग।